हो माफी मांगता हूँ तुझसे, ओ साहिबा, ओ साहिबा, ओ साहिबा, ओ साहिबा। अरे बड़का बप्पा। का भा भइया? कुछु नाई यार, तू तो हरदम डेराने रहत हौ। अइसा है ना, डेराए वै जेकरे हड्डी में पानी भरा होवे, हमरे कैल्शियम भरा है। ई बात तोहरे शोभा नाई देत है, ए बड़के बप्पा। काहे? मने वह दिना लथेरुआ तुहे मारिस, तू ओका कुछु नाई कहेउ? अरे तो ऊ हम्मे गुस्सा मा मारे रहा ना। तो तू काहे नाई ओका मारेउ? देखो, गुस्सा मा मारिस कौनो बात नाई है, मजाक में तो नाई मारिस, काहे से मजाक हम्मे बिल्कुल पसंद नाई है। वाह बड़के बप्पा। चल अच्छा बगल हुअस, बिलार आगा काट दिए तो हमरे लिए कौनो अशुभ नाई है, लेकिन तै आगा काट दिए थे ना तो हमार दिने खराब होइ जात है। बड़के बप्पा, 20 ठो रुपया दइ दियो तब जाओ। काव कहे, 20 ठो रुपया? कौने खुशी मा बे? 20 रुपया हुअत ना तो हम दूसर बियाह कइ लेत। अच्छा, मने यहू चाल प तोका पैसा देबै? कल्हिया तोरे बड़की अम्मा के मोबाइल मा रिचार्ज खतम रहा, तोसे कहिन कि हमरे लगे फोन लगाइ दे, तो ते फोन लगाए कहे कि बड़की अम्मा कौनो लड़की बोलत ही। हाँ तब और का, जब हम नंबर डायल किहन तो कहत ही आपका रिचार्ज खत्म हो गया है, कृपया रिचार्ज कराएं। तब उनसे और काव कहि दी हम? तोरे यह चाल से हम्मे रात मा खाना नाई मिला है। बहुत हाथ गोड़ जोड़न है, रिक्वेस्ट किहन है, तब कहिन है जाओ वहीं धरा है, निकार के खाइ लियो। तू देबो कैसे नाई, तू नाई तोहार माछी दीहैं। कहाँ फोन लगावत है बाऊ? बड़की अम्मा के लगे। तो आज काव बतइबे, आज तो कौनो गलतियो नाई किहे हन। अबहीं कहेउ है ना, 20 ठो रुपया होत तो दूसर बियाह कइ लीत, इहे बताइब। का बताएं साला, पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया था। हम्मे लागत है ऊ समये खराब रहा। एक तो ई कंपनी वाले मरा करत है दिना भर। अरे बड़की अम्मा, कंपनी वाले नाई, कल्लू बोलित है, कल्लू। बहुत खूबसूरत नाव है। जितने खूबसूरत तोहार नौआ है, उतने खूबसूरत हयो तू। कल्लू बोलित है। हाँ बोल जल्दी, बैल नहुआइत है। तो वही तो यह है। अरे दहिजरक पूत, घरा वाला बैला, जौने से खेतवा जोता जात है, वका नहुआइत है। अच्छा अच्छा, हम कही बड़के बप्पा का तू इहे कहत हिउ। सुनो, बड़के बप्पा से 20 ठो रुपया मांगेन तो दियबो नाई किहिन, अउ जानत हो काव कहिन? अरे झिनकू क अम्मा कुछ कहन वहन नाई है, यका यसे नाई दीत है, ई रुपया बहुत उड़ावत है। पैसा नहीं, मैं मनई उड़ाता हूँ, तुम चुप रहो बड़के बप्पा। मने पैसवे तो लेबे कि जान लेबे? हले ले पकड़ 20। हलो छुट्टा नाई है, हलो 50 लियो, 30 हम्मे दियो। तोका 20 रुपया दइ दीत है, ई हम्मे सस्ता है, नाई घरे खाना पानी नाई मिली, होटले में खाब ना तो 100 रुपया लागी। हमरे पैसा होत तो हम तुहसे काहे मांगित? अइसे वही दिन तू 10 रुपया मांग्यो, हमरे दया आइ गए। हम तुहें 10 के बदला 20 के नोट दिहन, हम कहेन छुट्टा कराए लाओ, 10 रुपया तै ले ले, 10 हम्मे दइ दे। तै छुट्टा करावे गए, संझा तक नाई आए। यह अगोरत अगोरत हम्मे अन्हियार होइ गवा। ना तो तै आए, ना तोर 10 रुपया। हम आए रहन, तब तू यहीं रहबे नाई किहो। अरे तो वही 10 रुपया खरती यहीं खटिया बिछाई के सोई का? तुहें विश्वासे नाई है तो जाओ, 30 रुपया इहो हजम किहिन कल्लू। का बताई हम, घरे वहसे तंग रहित है और बाहरे यहसे। अरे, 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 गिरन, गिरन। का बताई खेती किसानी, हाँ, यही कीचड़ कनई मा बाझ रहो। चौराहे प होतेन अब तक देश दुनिया राजनीति के बात होत, और एक जगह बैठो पूरे जवार के खबर मिल जात है, कहाँ चोरी भय, कहाँ डकैती भय, के भाग गए, केकर मेहरारू केका मारिस, केकरे बिटिया के बियाह तय भय, केकरे बेटवा के बियाह उसट्ट होइ गए, के केतना दहेज पावा, के दुई पहिया लावा, के चार पहिया लिए वाला है, के साइकिल किस्त पे लावा है। हे झिनकू के बप्पा! का भय झिनकू क अम्मा? कुछू नाई, खाना लाए है ना, वो खाइ लियो। अरे तो ऐसे बोले के चाही ना, ऐसन मेर गोहरावत हू जैसे आग लाग हुए कहूँ। झिनकू क अम्मा, मने रोटिया और नाई रहा? कम है का झिनकू के बप्पा? अरे महारानी, इतना रोटी तो हम महीनों भर मा न ओरुआए पाई। अरे ठीक है झिनकू के बप्पा, कौनो बात नाई है, जवन खाए पाओ खाए लियो, नाई तो हम खाए लेबै। एक काम कर, हले पहिले तही खाए ले, तब हम बाद में खाबे। हरदम भुखान रहत है तै। तोर पेट होए कि इंडिया गेट? काउ तू झूठा ऐठे लागेउ? मने जब तही का खाए के रहा तो हम्मे खरती का करे लाए? मने कहि दिहन तो खाए लिहन। नाही, तू खाइन लियो। खाए लेब तो फिर रोएउ ना भोकार छोड़ के। तोर कौनो भरोसो नाई है। तै खाए लेबे, हम रह जाब मुँह बनाई के। बस एटीट्यूड एटीट्यूडवे रह जाई। ई का हुए ऊपर दलियम पौड़त है? घी हुए, बिलगात नाई है तोहरे? अच्छा, अच्छा, हम तो कही कुछ और हुए। बाप रे बाप। मैं नहीं खाऊंगा। काहे, का भय? खाए क हुए खाओ, नहीं गाना ना गाओ। ई का हुए पुरबहा? ऊ खाना हुए दीदी। अच्छा, अब समझेन हम, तुहसे काहे नाई सरकत है। काउ कहियो? तू काउ समझ गयू? तुहे इनके खाना के इंतजार रहा, ये तुहे खरती खाना लाई है तो हमारे लावा काहे धसी? आई जाओ दीदी, बुढ़ाई गयू लेकिन तोहरो बोले क अकिल नाई है। नाई, नाई, अब तू हम्मे अकिल सिखइबू। मने देखा थी उल्टा पलटा बोलत थी तू, गुस्सात ही ऊपर से। अरे हमरे चिंटुआ के पापा गोहूँ पानी चलावत है, वन्हे खरती लइ जाइत है। ई बताओ गोहूँ तैयार है, गोहूँ में पानी के कवन जरूरत है? ई बताओ हम अपने गोहूँ में पानी चलाइत है तो तोहार करेजा काहे दुखात है? हाँ तब का, मने गोहुआ गिर जाई कि रही? गिर जाए चाहे रहे, तुहसे कवन मतलब? हाँ, बड़ी आई है अकिल दिए। देखियो, पाई गयू जवाब, होई गई बेइज्जती। का फायदा मिला? लेकिन तोहार कवन, तोहरे इज्जतिये नाई है तो बेइज्जती का होई? हमार बेइज्जती भई तो तुहे बड़ा आनंद आवा। आनंद नहीं, मेरा अपमान हुआ है। लेकिन पता नहीं क्यों, जब तुम जलील होती हो तो मुझे ऐसा लगता है कि मैंने यूपीएससी टॉप कर दिया। तो अब तुहे कुछ मिलहु के चाही। का चीज? अवार्ड और तोहफा। अरे भैया, हाथी बौराई गए। तोहार हाथ कम जबान तेज चलत है। आज खिस्सा खत्मे होई जाई। झिनकू क अम्मा, तू खूबसूरत हिउ तो का अब कुछ भी कहबू? का कहेउ? लागत है आइडिया काम कई गए। कहित है कि मने तू इतना खूबसूरत है तो का मने कुछ भी कहबू? अरे बाप, अरे थोड़क आराम से पटके होतिउ। तू हवई बहा, तोहरे जबान पर कौनो लगाम नाई है, यही लिए तू मार खात हौ। तोहार आदत खराब है। अरे झिनकू क अम्मा, ई आदत नाई, ई हमार प्यार हुए। अब तू समझ नाई पौती तो यहमा हमार कौन गलती? सुनो, जब तक मस्ती जिंदा है, तब तक हस्ती जिंदा है। जब तक मस्ती जिंदा है, तब तक हस्ती जिंदा है, नहीं तो यूं समझ लो वो जबरदस्ती जिंदा है। वीडियो सिर्फ मनोरंजन की दृष्टि से देखें। ये वीडियो सिर्फ आप लोगों के मनोरंजन के लिए बनाया जाता है। वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावें आप सब। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो लाइक और शेयर करना बिल्कुल ना भूलें। आप सभी के प्यार, आशीर्वाद और सपोर्ट के लिए बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।